का भा हो, संदेश दे रहे, बुलाए रहे हमें, का बात रही? अब का बताई भाईकरा, वही तहार मलकिन के रोज रोज के नाटक। का होइगा, बतउबा कुछ, का कही हमार मलकिन तुम्हें भैया? अब देखत है यहरी, 4 दिन के सीजन यहाँ है, धान सान कटत है, दिन भर खेते में काम करी, संझा टेमी आई दुई कौर खाना मांगी तो उनके कचकच कचकच चालू होइ जात है, हम परेशान होइ गए ही। अरे तोहार बड़ी भौजाई अही, मान लिया तुका दुई बात बोलिन दे होइहैं, तो एमा इतना काहे बुरा मान गया भैया? ये सब बात के बुरा ना माने के चाही। हम चलत ही बहन उनका समझाई। ये बड़ी अच्छी बात। भैया, ये कचकच से हम परेशान होइ गए ही। अब हमार तहार न जमे एक मा, तू आपन देखा, हम आपन देखी, यही खातिर हम संदेश पहुँचवाए रहा। अबहिन एक साल भवा तहार बियाह करी, एक साल में जब तहार मेहरारू आइ गए, तो तोहरे इतना बड़ा रुआब होइ गया हो, तू हमसे अलग हुए कोशिश करता है। अबे तोहरे बियाहे के कर्जा हम ना दे पाएन, सारी कर्जा हमरे मूड़े पे लदी है बे, ओका हम कैसे भरबे भैया? तू अलग होइ जात हा, न कौनो हमरे लगे कमाई धंधा बाटे, हम कहाँ से भरबे? तोहरे भरोसा रहन हमें कि कमाबा धमाबा, मनई खान रहबा तो कर्जा दे लेबे, मिलजुल के रहबा जैसे भाई, और तू अलग हो यहाँ है। अब चाही जौन कहा भाई, हमार तहार पट न पाए, अब ऐसे होए, तू आपन देखा, हम आपन देखी। ठीक है, जितना आज तक करिन धरिन सब माटी कइ देहा भाई। ठीक है, जा अलग हुआ, तू खुश रहा एकदम, आपन जिंदगी एकदम मजे में काटा।